अरे हाँ हो छेदी काका, ई तौ बड़ी बड़ी मुरई भई बा बनवरिया खेतवा मा। अरे तो तहिसे बतावत नाई रहन, ई बनवरिया अबकी हमरी जान कौनो नई वैरायटी के मुरई के बिया लाइके बैठाए रहा, तबे एतना बढ़िया बढ़िया मुरई भई बा एकरे खेतवा मा। हाँ हो काका, चला जल्दी जल्दी उखाड़ लिया जाए। हाँ हाँ, उखाड़ ले, उखाड़ ले सुखवा, लाई चल सारे मुरई खावा जाए यही ठंडी मा। अहो भैया, जाड़ा मा है सकपहिता के दाल, ओकरे साथे मुरई। अरे भैया, का बताई, गजब मजा आई जात है खाए मा। चला हो काका, जल्दी जल्दी उखोरो आवा, बनवरिया का आवे से पहिले। अरे बनवरिया टनवरिया के चिंता ना करबे सुखवा, अबहीं सारू सोत होए। 12 बजे तो कहूँ उठा थे बनवारी उनके कुल घर है। तो कहरी पहिले चल जौन बड़ी बड़ी मुरई देखात बा, ओका उखाड़ लिया जाए। ओकरी बाद वो बगलिया वाले खेतवा मा मुरैया के साग भवा बा बढ़िया, हरियर हरियर। चल मुरई के साग पूरा उखाड़ लिया जाए। लई चल के अपने बूढ़ा से बनवाई मुरई के साग और खावा जाए ठंडी में दबाई के, बॉडी बनावा जाए। हाँ हो काका, अरे, काकी से ऊ वाला सगवा बनवाया हो, जौन हड़िया म बनावत ही, बहुत मस्त लागत, बहुत मस्त। हाँ, हाँ, सुखे बच्चा, वही हड़िए मा सगवा बनवाओ अपने बूढ़ा से। चल, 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 काम शुरू कर। अरे, अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना, पराया माल अपना। ए राम राम जपना, पराया माल अपना। हमरे तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना, पराया माल अपना। अरे मोरी मैया रे दैया। अरे भैया, ई बुढ़वा सार जब से बासी मिठाई खवाए बा, हमारे सबका कुल घर के भाई हालत डाउन होइ गए बा। दिन मा भाई 24 दाईं लोटा लइके दौड़त हई। अरे राम हो, दवाई ववाई लाए भाई, 1000-1200 रुपया क, लेकिन कौनो फायदे नहीं करती बा। अरे रे बाबा, अरे रे बाबा, हगत हगत हालत खराब होइ गए भाई। अरे राम हो, अरे मोरी भैया। ए सार बुढ़वा करी ऐसे तैसे। राजा जी कौने जनम के दुश्मनी निकारत बा हमसे। अरे मोरी भैया रे भैया। चुलबुलान बप्पा, ए चुलबुलान बप्पा, कहाँ हो? अरे आया कत्ता वैसे पेट पिरात बाई। ऊपर से मोटकी, जब देखा टुलुलाक बप्पा, टुलुलाक बप्पा। अरे चुलबुलाक बप्पा, जा बाजारे से सब्जी ले आओ, सब्जी खतम होइ गई बा। आ वैसे हाँ, अरहर की दाल खतम होए वाली बा, दाल ले आओ वैसे। मोटका, सब्जी वब्जी नहीं लावे जाए बा बाजारे टजारे सब। हाँ, खेते में बैठाए है सब्जी, आलू, मटर, टमाटर, गोभी, बंधा, मुरई, सब जाके वहीं लेके आवा, तैयार होइ गए बा। पैसा नहीं फूके के बा बाजार में जाए के, इतना महंगी सब्जी मिलत, बाजार से लेके आई। चला, चला, अब खेते से वही मुरई साग भवा तैयार, चला उखाड़ के लावा, आज साग बनावा। अरे फुरे चुलबुलाक बप्पा, अपने खेते में मुरई के साग तैयार है क्या बा? हाँ, हाँ, मुरई के साग तैयार होइ गया बा, चल। चल, अब उखरवाई लावत है, बढ़िया बना मुरई के साग, वह खावा जाए, कुछ पेट की जान सही होइ जाए पेटवा। हाँ, हाँ, चला, चला, बप्पा, चला। अरे, मुरई के साग तो हमार बहुत मन पसंद बा। अरे, बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई, मुरैया में बच्चा बड़ा गुण बाटई। कि मुरैया मा सुख्या बड़ा गुण बाटई, बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई, मुरैया मा बच्चा बड़ा गुण बाटई। अरे काका, गुण त हइये बा मुरई के सागे मा। हाँ तो सुखवा, और सुन, और कौन कौन गुण बा ए मुरई मा? ई कहइँ कबीर सुना भाई छियदी। हाँ, कहइँ कबीर सुना भाई छियदी, सुना भाई छियदी, सुना भाई छियदी। मुरई खाए से ना होए रतौंधी, ना होए रतौंधी, ना होए रतौंधी। अरे देखतई मुरैया करुआ गसबा भागई, बड़ा गुण बाटई। मुरैया मा बच्चा बड़ा गुण बाटई। बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई, मुरैया मा सुखे बड़ा गुण बाटई। ए वाह छेदी काका, फुरै हो एतना कुल गुण बा ए मुरई मा। का बच्चा? अब त छेदी काका, ये पूरे ठंडी मा अबकी नहीं बनवारी खेते मा से यह मुरई उखाड़ उखाड़ लाई चल के बनावा जाए साग। पूरी ठंडी मुरई के साग खावा जाए, साल भर में कौनो बीमारी ना होए तौने परे सबका। अबे सुखवा, सही सारे कहत है। सुखे बच्चा, एक बात और ना जाना, ए ठंडी में तो मजा बा, चाहे जेकरे खेते मा से चाहे जवन चीज जा उखाड़ के ले आवा चोराई के, चाहे जवन सब्जी, गोभी, बंधा, मुरई, आलू, भांटा, चाहे जवन। काहे से कुहिरा परा रहत है, केउ मनई देख नहीं पावत है नगीचवा कि केकरे खेते में का बा, के बा मनइया कि लील गया। आहो काका, एहमा अपने सबके बहुत फायदा बा। हम तो कहित भगवान से मनाइत, ऐसे 12 महीनवा ऐसे ठंडी हुए, कुहिरा हुए, पूरे सबका जिंदगी सुफल होइ जाए हो। अरे सारे सुखा, अब एतना न मांग भगवान से कि वनहु परेशान होइ जाए। अच्छा सुखा, अब देर ना कर सारे, हियाँ बैठ के बतकही ना करा। चल अब चल, निकर चल घरे जल्दी, नहीं तो देखत है अब अंधेरिया होए वाली बा, बनवरिया सारब तय होई। हाँ, चला हो काका, दो झौली होइन गे बा, अब लइके चला फिर आराम से बनावा जाए, एक दुइ दिन तो बन जाए एतना मुरई। हाँ, हाँ, अरे चारा जून यह मुरई ना बनाए खावा जाए। अरे चुलबुला के बप्पा हो, देखा अपने मुरैया खेतवा में का हुए, लीलगा बैठा है का? ए, का हुए रे? चल देखी तो, सारे लीलगा कहाँ से आए लगे अपने मुरैया खेतवा में? चल सारे मार के भगाई, लाठी एक मारा लइके आए ही साथे। अरे हिये देखिए ना तो सारे बड़का लीलगा हवा हुए। अरे बनवारी बच्चा। अरे मोरी माई, अरे छेदी काका बचावा, ई तो बनवरिया आइ गा लाठी लइके सार। अरे ये देखा ता चुलबुला के बप्पा, ये धान तो है, ये काटे दू दू झौली मुरई उखाड़ के लइ जाता है अपने खेतवा मा से। हो तोरी ऐसी तैसी सारे, तनी हिम्मत रे तो धान का। अरे खेते मा से सारे मुरई चोराई लइके जाता सारे। अरे नाहीं बनवारी बच्चा, हमरे सब मुरई नहीं चोरावत रहे, रहे, ऊ देखा आए रहे हो कि बुढ़ऊ सारे जौन कुक्की किक्की कुकु करत रहला, सारे जौन दुई दांत बचा बा, सारे उहा बयात पहा, सारे तोड़ डारब। तोरी ऐसी का तैसी। वो देखा, एक दिन कोहरा का परा, 5 मिनट आवे में हम लेट होइ गए। हाँ, सारे इन्हन कुल मुरैया उखाड़ लइ जाता है हमरे खेतवा में। सारे दिन दिहाड़े डाका डारे हैं इन्हन तो। वैसे तो लीलगा हाँके आए रहे, लेकिन सारे आज तोहरे दुइनो जने मिल गए, आज तोहरे सबका सारे यही लाठी लाठी यहीं गिरा गिरा मारब बीसन लाठी। अरे नाहीं बनवारी भैया, माफ कइ दिया, हम नाहीं, अरे छेदी काका हमें बलाइ के लइके आए रहे। अरे चुप सारे सुखा, काहे हमें फंसावत है रे, तोरी ऐसी तैसी सारे, तहू ना आए रहे मिलके। अरे सारे झगड़ा ना करा दुइनो जने, दुइनो जने के प्रसाद बराबर मिले। हम ज्यादा ना मारब सारे, बराबर मारब दुइनो जने का।